सुगना लाल पियर तोरे ठोड़वा, उड़ि कई जात विदेशवा ना। लइतो सैया जी कई खबरिया तुहैं दुधवा भात खियइतेन ना। हाँ सुगना लाल पियर तोरे ठोड़वा। मटका ना हथिया। का बा अम्मा? अइसे कहावत कहे हन कि कउनो सावन मा आन्हर भय रहा, तब का 12 मास हरियरिन हरियरी सूझत रहा। बिन बादर बरसात भइउ मटकना हथिया, कउने चीजी के समय बाटे, आ का लेहे तू गावती बाटे, आ का कुल काव करे बैठी ही तीनों जनी, आ? अब करे हे ललकी दखिनहिया, ई मोटकी तो बैल बुद्धि हई है, तन्हा ना इही के साथे बैल बुद्धि बनी जाती हो। ए अम्मा, कवन गलती हमरन कइ देन, हमरन का चार बात देती हो? दिवाली नरात बाटे, पूरे गांव का मनई सब घर दुआर साफ सफाई करे मा जुटा बाटिन। आ तहरे दुई जनी तीन जनी नहाए छाटे, नहाए छाटे, नहाए धोए के चिकन मुक्कन होए के बैठो तीनों जनी। एड़ी मेहावर रंग लगाई लो, मेहंदी सेहंदी लगाई लियो। अरे हमार सासू अम्मा, तू बहुत बढ़िया बताई, बहुत बढ़िया सुझाव। अब हम ललकी दखिनहिया से कही थे कि चल हमरा हाथे मा मेहंदी रचे, गोड़े मा मेहंदी रचे। आ चुप कर हथिया, बैल बुद्धिया, मेहंदी लगावे जाती, मेहंदी लगावे। कल्ले मा उठ के चल दियो। हाँ? दिवाली आएगा बाटे, पूरे घर का चलो साफ सफाई करा तीनों जनी चली के। ए अम्मा, हमार तो कउनो गलती ना ना, सब खाए पिए बाटे तो हम बर्तन माजी थई। अम्मा जे धोए लेब, ओकरे बाद जौन कहबू तौन करब। का मुहा बाए हम्मे लखती हियो? मटकना हम्मे देखे नाई हियो? हैं? हाँ अम्मा, इहे सोची थी कि घरा का साफ सफाइया त करही के बाटे। अच्छा अम्मा, चला तो, चला हमरे लोग आई थी। कहो जीजी, तू तो कहत रहू है कि हर सलिया हम ही तीनों जनी करी थी, त ऐसा नाई मेहनत करा जाई जीजी है, बूढ़ा के चंगुल से बचा ना जाई हमरे तीनों जनी। चलो। अरे ललकी, त काहे परेशान है? तबे बड़की जीजी का दिमाग समझ नाई पाए है। चल यहाँ से पहिले मस्त कुछ खावा पिया जाए, ओकरे बाद हम आगे का जुगाड़ बताई थी तका। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे। ए बहिनी, आज हमरे तीनों जनी खंबा पार्टी करी थे, खंबा पार्टी। त आपो सब चली आवा जाए, आवा जाए, खूब मजा आई। हाँ, झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। का रे मटकी, तन्हा तीनों मिली का वहाँ से हम गोहरान, अब आ का हियाँ बैठी हूँ मजलिस मारा तू, आ? रंगा उंगा कुल घोर घार के फिट बाटे। अरे अम्मा, रंगा घोरे है, त वही रंगा मा त हमरे तीनों जनी रंगी जान है, रंगी। हाँ अम्मा, तहार जियरा कहे त तू बैठ के पत्ती सत्ती कइ लिया। अरे लस्सी में ना, लिमका में, हाँ लस्सी में ना, लिमका में भैया बड़ा मजा है खंभा में, हाँ बड़ा मजा है खंभा में। अरे मोरी माई, अब का करी, एन्हन पगलाए गई दादा, पगलाए गई। यही त्योहारवा में तहरे लोग का पगलाए के रहा, नानी उलुआ गे। अरे नाही अम्मा, ऐसन कुछ नाही है। ये तीन चीज कहा गया कि खाए पी लिया जाए तो वही लागे काम पे लागा जाए। तो अम्मा तू चला, बस हमरा तीनों जने आई थे, बस पतार दीत है कुलिया घर दुआर चकाचक कराए दीत है। लागत बा दखिनहिया ठीक ठाक ही, एन्हन दोनों के तो जाना चढ़ी गए। चला हाँ जीजी, आ बड़की जीजी, आ चली, लपटिया जावा जाए, हाली से घर दुआर साफ सूफ हो जाए। अरे का टेंशन ले रे तनहन, चली थी हम अकेले पूरा घर साफ सूफ कइ दिया, पोता पाते दिया, हमरा ही न भरे कहिया। चलो। अरे मोरी मैया रे मातरिया, अरे दादा, टूटी गए करिहइया, गोड़ा टूटी गए, हाथ टूटी गए, अरे उठा रे, हे ललकी दखिनहिया, अरे दादा रे दादाई। अरे दखिनहिया रे, बड़की जीजी के तो सेवा संग्रह करे के परी, इनका धतिया छाटे के परी, इन्हें नहवावे के परी, इनका गोड़े हाथ मलिशिया करे के परी। ए लाल बूढ़ा से कि हम त ना पोत पाती पाइब दादा, हमरा बस का नाई टूटी टाटी गन, त जाए बूढ़ा अउ ननद दोनों तीन जनी मिलके कइ लिया साफ सूफ घर दुआर। अब की हमार दिवाली कहीं निकरि गए दिवाला। अरे राम रे राम, बड़ी मुसीबत भई दादा। सीढ़ी पे नाई चढ़ी पाइत, अब रंगौ घोर दिहन पानी मिलाइ, इतना महंगा रंग, अब दादा ई खराब होइ जाई कलरवा, अब हमहीं कुछ करे के परी। हे अम्मा, हम्मै माफ कइ दिया, माफ कइ दिया, हम चटाइ गन त का करी, नाहीं तुहसे हम काम न करवाइत, हम खुदै कइ लीत। हारि गएन मोटकनो, हम तुहसे हारि गएन। हाँ, झारे रहो, झारे रहो, तीन जनी पोते रहो, पोते रहो। अरे दखिनहिया, का झारे पोते, झारे पोते लगाई, हमार मुड़ा बहुते पिरात है, दबाइ दे तिनची, दबाइ दे। अरे भाग तो जीजी, तहार मुड़ दबा दबा हमार हाथ पिराए ला, तिनची हमहू तमाशा देख ली ता। देखो तमाशा देखो, तीनों जनी जान बचाए के बैठी ही अपने अपन, हमरे महतारी बिटिया का एम परेशान किहे बाटिउ। अरे ए अम्मा, तू कौन मेर झारत हू? वह दे खिड़किया के जलवा लाग बाटे, वह दे। हे मोटकी, हमें परेशान ना कर, परेशान ना कर। हम जहाँ ले छड़ा पाइब जाला जुली, मैला कुचैला छड़ाइब और जौन मेर का पाइब करब। अब ज्यादा हमें रहता ना बताओ। अरे अम्मा, कुल बढ़िया से नीक से साफ सूफ ना होई त कैसे घरा चमकी? हाँ? अरे ललकी, पानी पियाओ, पानी पियाओ हमें। नौटंकी बाज, काम करे के मारे नखड़ा कइ के बैठ गई हैं। हाँ, हम चटाइ गएन, हम पटाइ गएन, हम यह कियन, वह कियन। खड़ी न हो पाइब घरे, न सफाई पाइब। अब खाए के होई, त अकरे दाई नीक होइ जइहैं। हाँ बहिनी, बिना उखड़े खाई हैं एक कठरा खाना, 20 ठो रोटी, कठरा भर भात। अरे या बहिनी, का टोना पढ़ती बाटू, हाँ? कुछ गदन गदन करे से बढ़िया अपने कामे में ध्यान लगाओ, कामे में यहाँ जिना उना पे यहाँ बढ़िया से कुल झाड़ लियो, बहुत जाला लगाए हैं। आ जानत है, ऐसन दपा दप कलर पोते ना, हमरे कोठरिया में तो भैया बहुत बढ़िया पोते, जौन चमकदार होइ जाए, चमकदार। अब हाँ बहिनी, हमरा घरा बहुत बढ़िया से दपा दप पोत दिया। काहे से नहीं कि हम चटान नाई ही बकी त हम जीजी के सेवा संगी रहा मलाग हई। तहरे तीनों जनी का का इरादा है, आ? जौन इरादा हुआ तौन खुल के कहि दियो, हम कई डारब, काय? अरे नाही बच्ची, कुछ ऐसा नाही तुमसे काम करावा जाई। जौन करे लायक हो तो नहीं कराओ। ए बहिनी, छोटका नाव, तहार कलरवा कुछ चमकदार नाई बना भाई, बढ़िया से पोतो, दहराई दे, दहराए। वह दे देखो, वैसी रंगा छूट बाटे देवलिया, वैसी देखात है, वैसी रंगा नाई लाग। हाँ? जे ज्यादा नक्शा बघारे ना कि ऐसी नाई रंग, वैसी नाई रंग, ई नाई ठीक, ऊ नाई ठीक, ते आवे खुदै पोत लिए, हम जाइत ही।